अरे छोड़ दे। अरे सरवा, छोड़ दे रे। अरे छोड़ दे। पंडित जी, लिपाए ना, लिपाए ना, लिपाए, कथवा कहा ना, मेरे बेटा पुतोह कच्चे रह जइहैं। अरे ये हमार जान जाता है तो ओकर लिपाए लगी है। आ हमार बिट्टू हैं का, हमार बाबू अपने भैया तैयार कर दे, हमार राजा बेटा हैं, घूमू करे जाइए का? अरे हमार भैया, हमार बाबू हैं का? तू एका का खिलावत हू? का करी, अपने भैया भैया हइये ना यहाँ। अरे भैया ये ना आए तो भैया ये होइ जइहीं। अबहिने का उमर समय बीत जात बा का, हाँ? अबे बहुत समय बा। अच्छा, सब बात तू छोड़ा, एक बात बतावा, तोहका हियाँ हमरे घर नीक लागत है कि नाहीं? हियाँ बहुत अच्छा लागत है, लेकिन यही तोहार टकलवा ना अच्छा लागत। पहले हियाँ एक ठो चुरकी बांधत रहा, हियाँ बांधत रहा, बहुत नीक लागत रहा, लेकिन अब ना अच्छा लगता है। अब तो एकदम सफाचट रेगिस्तान लागत है। जा देखा, तू हमरे टोंडक मजाक उड़ावा तू ना, तबही हमें देखा टोपी लइके आई है। अबे का लइका रे, पट्टी खरीद के लइके आए है। अब देखा, अब कैसे लागत है? अब तो तू एकदम हीरो लागत है। हे राम हो, सही में ना? और का, पहलो से ज्यादा नीक लागे लागे। हीरो लागत है ना? और का? तबही खरीद के लइके अउबे करे। कहो बेटवा, इहे नीक लगबा लगबा कि औरो कुछ होए? ए, का मम्मी? अरे पतोह रानी केतना दिन से लिया गया यहाँ, पूजा उजा सुनबा कि नाय? पूजा? केस पूजा अम्मी? अरे बेटवा, पतोह रानी लिया गया यहाँ, पूजा कथा सुन के रच के पक्का होइ जा, नहीं तो गौना देसवा वाले कहिहैं कि सार मेहरारू ले आएस, कुछ खियाएस पियाएस ना, पूजा ना सुनेस, सब गौना वाले थुआ थुआ करिहैं तोहरे ऊपर। हाँ? हाँ। अम्मी सही कहत हियाँ। हाँ। पूजा उजा सुन के पक्का उक्का होइ जावा जाए। और का? कैसे होए अम्मी? कैसे होए नाई? नवरातम चलता है और दिनों बहुत बढ़िया चलता है। हाँ अम्मी, ते सही कहत हिया, नवरातम में बहुत शुभ दिन होत है। और का पतोह रानी, यही बदे कहत ही बेटवा। हाँ। आज वही चला जा पंडित जी के लगे। अच्छा। और उनसे पूछ ले पूजा में का का सामान लागे, का का ना लागे, बताइए सब। हाँ। वैसे सामान लेहे आया, अब पंडित जी के सहेद देहा कि कल ही आए, हमको पूजा सुनाई देंगे। बिहाने? हाँ। बिहाने पूजा सुनाई दी? और का? चला ठीक बा, बिहान हम तो पूजा सुन लेवा जाए। हाँ। पक्का होइ जावा होए ना? और का? हाँ, ओकरे बाद फिर चले हुए मालिक के लगे ना? हाँ, हाँ। कमाई। हाँ, सोना चांदी ले आए हुए। और का? ठीक बा अम्मी, हम जाते हैं ना? जा पंडित जी सहेद देहा अच्छे से ना? हाँ, हाँ। हाँ, जा। जाते, तुरंत जाते हैं। जा, जा। हाँ, डेराओ जिन। हाँ, हाँ, अम्मी लगे रहो। हम ठीक है, ठीक है। हाँ। एकरे इतना ना दिमाग है। ए, कहत ही जा, पक्का कल कहत है केस पूजा। अरे अम्मी, उनका कुछ ना पता है। हाँ, देखत तो है। यार चाहे पिया जवानी हमर जराइए गइला ना, एगो नचनिए कारण कनिया के भुलाइए गइला ना, एगो नचनिए। जहिया ना भइल रहलू अपना सजनवा। अरे, हम पंडित जी घरे पहुँचे ना है, लेकिन पंडित जी पहिले से लोटा में पानी उनी लेके हमका पियावे खातिर लागत आई आवत, इनका रहिया पी ले। जय हो सूर्य भगवान। खतम है का महाराज पानी है? एक लोटा और लइ आवा। का रे सरवा, तई का करते हैं? हम सूर्य भगवान के जल छोड़त ही, आ तई अजुरी लगा के पिए जाते हैं, हाँ? अरे महाराज पलागी। हाँ? अरे पलागी महाराज। अरे छोड़ पहले। अरे महाराज पलागी। अरे छोड़ सारे। अरे महाराज पहले आशीर्वाद दो। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। चल छाए पहले। अब हाँ, अब बतावा का बात है? महाराज हो, हाँ। हमका और हमरे मेहररुआ के पक्का कइ दे, और कई बोरी रेता लागे, कई बोरी सीमेंट लागे, जल्दी से बताई दे, हम जाई सामान उमान लेके आई। अरे सरवा, हम कौनो मिस्त्री ही का रे? हाँ? हम ना, हमरे अम्मी कहिन है, जा पंडित जी के लगे जा, वो पक्का तोका कइ देई। हमका तू पक्का कर बस, कितना टाली रेता लइ आई, कितना बोरी सीमेंट लइ आई, बतावा। हमका और मेरे मेहरारू को ना पक्का कइ द्या, हम तो पतराई गए। और हमार मेहरारू जौन आए, रच के मोट ओट आए, वही हिसाब से मटेरियल बतावा, कितना सामान लागे। अरे सारे नहीं के, पक्का उक्का करे खातिर ना मिस्त्री के लगे जाए जात है, पंडित के लगे ना आए। पंडित सिर्फ ना पूजा सुनावत हन बस। तब केस फिर हमरे अम्मी कहिन है कि इतना दिन तोका बियाह करे होई गवा, मेहरारू ओहरारू घरे लाई आई है, एक्कौ बार पूजा उजा नाई सुने, सब गाँव देश वाले का कहिहैं, जा पंडित को बुलाए लिया बा, तोका पूजा सुनाई के पक्का कइ देइहैं। हाँ? तोरे अम्मी भेजे ही? और का, इतना देरी से हम का कहा दे, तोका समझे ना पावा था महाराज तू। अच्छा एक बात बताओ। हाँ? बियाह करे है? हाँ, बियाह करे, मेहरारू मोट का आई। अच्छा, तब ससुराऊ नहीं के तोरे अम्मी भेजे होइहीं कि जा पंडित जी के बुलाए लावा और उनसे पूजा उजा सुन ला, तोका वो पक्का कइ देही। हाँ, वही तो हम कहते हैं, हमका और हमरे मेहरारू पक्का कइ दे, रेता सीमेंट ला। अरे सारे एकदम पागल है का? हाँ? रेता सीमेंट एमे ना लागे। हाँ। पूजा के सामान लागे, पूजा के। अच्छा, पूजा के सामान लागे? हाँ। काऊ काऊ लागे, कैसे, कहाँ से मिले? चला जाए विनोद बनिए खिए। हाँ। वो तो उनसे मांग लेबा, पूजा के सामान दइ दे। हाँ। वो तोका पूरा सामान दइ देही। अच्छा, अच्छा। हाँ, अभियान सुबेरे लिपवाई उपवाई चौक चंदन देवा रहा है। आ हम आके पूजा सुनाई देब, तोका पक्का कइ देब। हमहिन के नाई, हमरे मेहरारुआ के। हाँ यार, तोहरे मेहरारुआ के पक्का कइ देब। तब महाराज, रेतो सीमेंटो ना लागे ना? धर सारे नहीं के, कहा नहीं रेता सीमेंट ना लागे ना। ठीक बा महाराज, ठीक बा। हाँ, मने कि नहीं कहा था, चला जा। हाँ। जितना सामान कहे, ये पूरा रखे रहे। ठीक बा, ठीक बा। ठीक। पाग महाराज। हाँ, हाँ, खुश रहो, जा। पाग। हाँ, भाग। भाग के कहा था ये? हाँ। ई सार बड़ा रद्दी लड़किया है। ई तो सरवा इतनी देरी में हमार जीव उबिवाइ लिहेस। एका सारे के भियान हम दिन भे कैसे पुजो सुनाओ। ले अम्मी, एहू बिछा दे। हाँ, ले आओ पतोह रानी, ले आओ बिछाई दे। बस करो। सब होइ गई? कहाँ जूता पहन के ना होता है यहाँ? हाँ? ये पूजा होता है ना, जूता जा उतार के आवा। अच्छा। अच्छा। देख दिए, हाँ, इनके इतना ना दिमाग है, जूतो पहन चलावत है ये। हाँ अम्मी, सही कहती है, इनसे ज्यादा तो हमरे न दिमाग है। हाँ पतोह रानी, तोके पाके तो हमार जिंदगी धन्य होइ गई एकदम। अम्मी, जुतवा उतार दे हम तो। जुतवा उतार दे, ठीक है। हाँ। पहले ई बताओ, हाँ। पंडित जी के सही सहेजे रहे कि नहीं? अरे कहे रे, आधा घंटा उनकरे घर बैठ के एकदम बढ़िया से बताए, उनका समझाए है। तब इतना लेट हो गया, काहे आए ना? अबे 11 बज गए, बतावा। कहे ना आए जा भाई। अरे घबरा जिन, घबरा जिन, आइ गे, फट से कराऊ। अरे महाराज आइ गए, महाराज आइ गए। पंडित जी पाए लागो। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। अच्छा, ये बताओ कि पूजो सुने? आओ लड़के, बैठ। कोहड़े से खड़ा है पंडित जी, गोड़ ना रख पाओ। महाराज पाला गे। बस कर, बस कर, बैठ। हाँ। जा बैठो पतोह रानी। आवा, बैठे, बैठे। ये दोनों जने के हैं? मेहरारू मनसेधू हैं ना? हाँ, हाँ, पंडित जी, हमार बेटवा पतोह हैं। तब बतावा, लई आओ चुनरी सुनरी ओढ़ावा, गांठ साठ जोड़ा। हाँ, सही कहा था पंडित जी, ई सब काम तो नौनिये का है, लेकिन ओका हम बुलाए रहे, उ आई नहीं आई, नेक चाल ले भी पहुँची रही है। अरे ना आई, कौनो बात ना आई है, हम तो बाटी, जा लई आवा, 1000-500 जौन होई ना गठियाई दू। ठीक है पंडित जी। हाँ, ठीक है। तब महाराज आज पक्का होइ जाब ना? हाँ, हाँ, पक्का होइ जाब एकदम। पक्का होइ जाब। जल्दी ओढ़ाओ अम्मी। अरे ओढ़ावा दे बेटवा, रुक जा। जल्दी ओढ़ावा बे, पंडित जी देर होइ लागी। कहाँ देर होए? सुन लौटे। हाँ महाराज। अबे हमका बहुत जगह जाई बाटे। हाँ। हमका बहुत देर होत बाटे। अच्छा। हना ला पकड़ा फूल। हाँ। हाथ जोड़ ला। ठीक महाराज। हना ला उन्हू दे दिया। हाँ, हाँ। तू हाथ जोड़ ला। हाथ जोड़ ला, हाथ जोड़ ला, हम तू पक्का हो। जैसे जैसे कहब और जैसे जैसे करब, ओइसे ओइसे कहा, ओइसे ओइसे करा, ठीक बा? हाँ, ठीक बा महाराज, ठीक बा, ठीक बा। हाँ, तब पूजा संपन्न हो जाए, तू दोनों जने पक्का हो जाबा। पक्का हो जाब ना? हाँ, हाँ। ठीक बा महाराज, ठीक बा। अच्छा, जौन पूजो के समनवा लइ आवे के कहे रहे, लइ आई है कि नाहीं? अच्छा, जौन पूजो के समनवा लइ आवे के कहे रहे, लइ आई है कि नाहीं? अरे राजू, कहाँ मजाक करते हैं, हाँ? अरे राजू, का मजाक करता है, आ? तू लइ अउबो कि हम, हाँ? तू लइ अउबो कि हम, आ? अच्छा, मजाक जिन करा, परसदो वरसदो लइके आवा, पूजो के समनवा मनवा। अच्छा, मजाक जिन करा, परसदो वरसदो लइ आवा, पूजो के समनवा मनवा। अच्छा, ई बतावा, हम पंडित हई, हम तोका पूजा सुनावे आई है, तू हमका पूजा सुनावे, हाँ? अच्छा, ई बतावा, हम पंडित हई, हम तोका पूजा सुनावे आई है, तू हमका पूजा सुनावे आई है, आ? अरे यार, तू हमका बहुत पागल लड़किया लागत है। अरे यार, तू हमका बहुत पागल लड़किया लागत है। देखा, अब हमार मूड जिन खराब करा, बताई देत ही। देखा, अब हमार मूड जिन खराब करा, बताई देत ही। भैया, अब हम तोका प्रेम से कहत ही, जवन सामान मंगाए रहे, लइके आवा। भैया, अब हम तोहका प्रेम से कहत ही, जवन सामान मंगाए रहे, लइके आवा। अरे सरवा, ई तो हमका पगलवा लेत बा। अरे सरवा, ई तो हमका पगलवा लेत बा। कहत ही भैया, पुजवा सुनवैया है कि नाहीं? कहत ही भैया, पुजवा सुनवैया है कि नाहीं? अरे हमका बहुत देर होत बाटे, बताई देत ही तोहका हम। अरे हमका बहुत देर होत बाटे, बताई देत ही तोहका हम। भैया, तोहका हम प्रेम से कहत ही, उतनी दूर से आई ही हम, पुजवा सुने क हो सुन ला, नाहीं जाई। भैया, हम तोहका प्रेम से समझाई देत ही, उतनी दूर से आई ही, तोहका पुजवा सुने क हो सुन ला, नाहीं त हम जात ही। अरे सारे, ते हमका पगलवाई लीन है जब से आई ही हम। अरे सारे, ते हमका पगलवाई लीन है जब से आई ही हम। अरे मोरे राम रे। अरे पंडित जी, हमका काहे लखत है? कथा सुनाए रहा, मजा आवत है। जय हो, जय हो, सुनाए रहा। हाँ अम्मी, बहुत अच्छा कथा बा। जय हो, जय हो। अरे मोरे राम हो, एकर पूरे खानदान ही पागल है क्या? अच्छा, एक बात बतावा, ई तोहार बेटवा है क्या? अरे मोरे राम हो, एकर पूरा खानदान ही पागल है क्या? अच्छा, एक बात बतावा, ई तोहार बेटवा है क्या? जय हो, जय हो, पतोह रानी महाराज की। जय हो। जय हो। अच्छा, एक बात बताओ सारे, हम एंकर बेटवा है कि एंकर बेटवा है रे? अच्छा, एक बात बताओ सारे, हम एंकर बेटवा है कि एंकर बेटवा है रे? अरे सरवा, लागत है ये सुना माने, एक दाएं प्रेम से कोशिश करत ही। भैये, हियाँ आवा रच के। कहत ही भाई साहेब, कहत तोहरे गोड़े गिर जाई, लेकिन यार पुजवा सुन ला, बहुत देर होत बा भाई साहेब, विश्वास माना। भैया हियाँ आवा, कहते भाई साहेब तोहरे गोड़वा गिर जाई, पुजवा सुन लेता यार, बहुत देर होता है यार, विश्वास माना भाई साहेब। अरे यार भैया, अब हमार दिमागवा खराब होइ गे बा। अरे यार भैया, अब हमार दिमागवा खराब होइ गे बा। कहत ही लौटे पूजा सुन ले। कहत ही लौटे पूजा सुन ले। अब हम मारिन देब तोका हम। अब हम मारिन देब तोका हम। अरे तै पंडित के मरबे? अरे तै पंडित के मरबे? हाँ, मारब, का करबे तै? हाँ, मारब, का करबे तै? अरे सारे तै ऐसे ना मनबे। अरे सारे तै ऐसे ना मनबे। नाहीं त का करबे रे? नाहीं त का करबे रे? मारब तोका। मारब तोका। तै मार हमका। तै मार हमका। का बा बेटवा? का हमका लखत हा? पूजा रुके के ना चाहिए। जय हो। का रे अम्मी, सब खिया पूजा होत है तो शंख बाजत है, केस अपने खिया पड़ाका दगत बा? अरे पगला, तू जनबू ना, तोहका पक्का करे खातिर पंडित जी स्पेशल पूजा सुनावत हैं। लौटे तै हमका मार के बहुत गलत कहे, हम तोका सराप दे देब। लौटे तै हमका मार के बहुत गलत कहे, हम तोका सराप दे देब। सारे तै हमका सराप दे देबे, हाँ? सारे तै हमका सराप दे देबे, हाँ? फिर मारे तै हमका? फिर मारे तै हमका? तेरी लड़किया की। तेरी लड़किया की। अम्मी, हाँ? अबहिन कौन ही मंत्र शुरू होई गवा? अरे पतोह रानी, जनबू ना कि पहिला अध्याय शुरू रहा नी, जौन बैठे बैठे कराए ने। ई खड़े खड़े जौन होता है, ई दूसरा अध्याय है। जय हो। जय हो, जय हो। अरे नहीं के तै हमका मारे कैसे, हाँ? अरे नहीं तै हमका मारे कैसे? मरबे तै हमका, हाँ? मरबे? मरबे तै हमका, हाँ? हाँ, मरबे? हाँ, मारब। हाँ, मारब। मार तै हमका। मार तै हमका। अरे सारे नहीं के। ए अम्मी, ए अम्मी, मंत्र बहुत बढ़िया होत बा। महाराज की जयकारा लगावा। महाराज की जय हो। जय हो। अरे मलकिन बचावा, तोहार बेटवा हमका मार डारत बा। अरे मलकिन बचावा, तोहार बेटवा सार हमका मार डावत बा। अरे सरवा छोड़ रे, बहुत ओजन है। अरे सरवा छोड़ रे, बहुत ओजन है। हाँ, अब बोल, अब का करबे, हाँ? हाँ, हाँ, अब बोल, अब का करबे, हाँ? अरे मलकिन बचा लिया। अरे मलकिन बचा लिया। अम्मी, पुजवा अइसन होत है, हमका जनाता है सब मारपीट करत हा। जाई छुड़ाई आई का? अरे नाही, नाही पतोह रानी, बीच में बोला जिन। पंडित जी अपने हिसाब जौन करावत हैं, सब बढ़िया करावत हैं। का पता पूजा अइसन होत होए, अबे हम तो कहूँ पूजा सुने ना ही। तू सिर्फ भगवान के ध्यान लगाए रहा बस। हाँ, जनात है आज हम पक्का हो जाबे। अरे सारी छोड़ दे रे। अरे सारी छोड़ दे, अबे हमका दू दू जगह जाके पूजा सुनावे। अरे पंडित जी, हमरे बेटा पतोह पक्का करा दिया, तबे जाए, नहीं जहाँ जाए कोई। अरे सारी छोड़ दे रे, अबे हमका दू दू जगह जाए माने पूजा सुनावे। अम्मी, जहाँ ना लिपा पंडित जी, अरे हुआँ चला गया, जाए उनका सबका घसीट लाई का लिपाए में, ना हमार पूजवा अशुभ हो जाए। अरे नहीं, नहीं पतोह रानी, तू पूजा सुने बैठी है, पूजा सुना। हम जाते उनका से घसीट ले आवत हई। अरे सरवा छोड़ दे रे। अरे छोड़ दे। अरे सरवा छोड़ दे रे। छोड़ दे। अरे पंडित जी, लिपाए ना, लिपाए ना, लिपाए कथवा कहा ना, मेरे बेटा को तो कच्चे रह जाइए। अरे ये हमार जान जाता है तो कल लिपाए में लगी है। अरे, अरे, छोड़ दे, अरे, जान छोड़, अरे, अरे, पंडित जी, अरे, लिपाए ना, पंडित जी, छोड़ दे। अरे, पंडित जी, लिपाए ना, अरे, पंडित जी, लिपाए ना, अरे, पंडित जी, का लखा दे रे? जा खदे, खदे। हाँ? जा खदे। अरे पंडित जी का खबर कराए ना हो। का बा बेटवा, पंडित जी मिलेन? पंडित जी नाहीं मिलेन। कहाँ बाटेन? पता नाहीं कहाँ पंडित जी भागेन, इतना तेजी भागत रहे, हम उनका पकड़ ही नाहीं पाए। तब कथवा पूर भा कि नाहीं? कथवा कैसे पता लागे कथवा पूर होए? पंडित जी तो भाग गए। अम्मी, अब तो हम कच्चे रह जाब, पक्की ना हो पाउब। जा बेटवा, देखा कहाँ कहाँ जात हैं पंडित जी, पता लगावा। पता लगाई? और का? कथवा पूरा करावे पड़े। और का, हमरे पतोह रानी पक्का करावे के है की? अच्छा, हम जाते पता लगाई थे पंडित जी कहाँ कहाँ जात हैं। हाँ, जा, जा। हाँ, चला ठीक है ने। हाँ, जा। हाँ। चिंता जिन करा पतोह रानी, पक्का होइ जाबू। हाँ अम्मी, नात बहुत पाप लागे अपने किहाँ केउ खाए पिए ना। पगली, पाप ना लागे, गा है ना, हेर के ले आई है पंडित जी के।